चंपा कलिया, ओ चंपा कलिया, बसंतिया रे। का हुआ बुआ? अरे माई लोगे सब खाना खात है, आया खाई लिया। माई त पूछत नाहीं हमारी, तू ही तोहरे गरजिया पड़ा बाटे का बुआ खाना खवावे का हमनी का? माई पूछाई, अच्छा ठीक बाटे, आओ हमारे धिया लोगे, आओ खाई लियो, काहे ना आई खाउती हो? हमरे नाती के मारी हो तोहरे, और कहत है खाना खाए के पूछे माई। एक दाई नहीं हजार दाई कहे बाटे न कलुआ के हमरे नाई मारे है, नाई मारे है, यानी सही कहा बाटे। पतोहिया कहती दन्न से मान लेती, लेकिन हमन के बात उ का कहत है इन कुकुरे का, वही लायक ही बच्चा लोग, खाओ चाहे ना खाओ, खाबू त घटबे करी, ना खाबू त बढ़ी उहे खानवा। अब ढेर चरबियाओ ना, आया खाई लो जानियो, नहीं दोबारा फिर कहियो ना भौजाई लोग खाना नहीं दीही। हम नाई खाबै, सबका सीधी बात है। जौन एक दाई कहि दिहन तौन पत्थर का लकीर होई गए। हाँ, हमहू नाई खाबै, हमरा बतिया पत्थर का लकीर होई गए। तोहरे लोग वही कलुआ के बात मानो, वो दहिजरा का पूत मरियो ना जात। अरे कहाँ बड़की जीजी, इनके दोनों जनी हम अच्छे से काढ़ब अगर चली गए उनके लोगन के लगा। तो चुपाई मार के खाना खा, उनके लोगन के हम देख लेबै अकेले, खाए के होई तो खइहैं, नहीं भाड़ में जइहैं। ए हमार बड़की भौजी, तुहू ई कलुआ के चक्कर मा फंस गई हू। आई जौन हमार बुआ लोग है ना, ताइन लोग है, कहे का त हमन का बुआ हूँ है, लेकिन हमन से ढेर तोहरे लोगन के मानत हई। अरे साड़ी दी है, गहना दी है, और दी है गुरिया। ये हमार भतीजी चंपा बसंती, ये हरिया नाम आवता, मार मार के तोहरे लोगन के जौन दांत बाटे बत्तीसी ना, उखाड़ लिया बाय। मने हम दुई अखिया ही कब किहन हो, कब किहन? हर वखत जे जे बाटे घर मा, सब दुई अखिया ही करत रहत है और कहत है निया सनाई हुआ से। मने हम ही गलत रहित है, हर वखत हम ही गलत रहित बाटे, हमेशा हम ही गलत रहित बाटे। हे प्रभु, हे भगवान, मसीहा भेजो, मसीहा, हमनी के मदद करे खरती दादा। देवदूत भेज दियो, फरिश्ता भेज दियो। हाँ। का बताई दादा, ई या तो हमें उठा ले चलो, उठा ले चलो ऊपर, कम से कम सुकून तब रही। भौजाई हौ, अमाई हौ, अगर तोहरे लोग मान लेबू कि कलुआ गलती रहा, हमरे कुछ नहीं किहन, तब आके हमरे खनवा खाबे। ये हमारी बिटिया, ये काम करा, तोहरे लोग भूखे मरौ, लेकिन जौन हमारे कलुआ कहि दिहिस, तवन कहि दिहिस, ओकर बात जानत ही पत्थर का लकीर होई गए। खाओ हो सब जने खाओ, हाँ नहीं तो या पतोहिया, तहूँ काढ़ ले, तहूँ खा, मने जे खाई उ खाई, जे रिसियाई उ भाड़ में जाई। का भय बुआ, हम्मे काहे ताकत हयू? आय? इहे ताकित है कि ते खनवा लइका बैठी है, ये खात नाई है, ये का बात है, काहे नहीं खात है ये? बुआ हो, कहत रहन कि तोहरे लोग शुरू करा त पीछा हमहू शुरू करी। वैसे बहिनी, हमें एक बात बतावे का है, हमार पतोहिया कहे बाटी, कब तक जा कहीं बैठी रहबू? घर चहुआ चांगर हईन, लड़के पड़िके हईन, कब तक जा कहीं बैठी रहबू? ई के नाते बिहान परो भरे में हमें पठाई दो, हम घरे चली जाई। नहीं हमार बुआ, बिल्कुल नहीं, हम तोहे जाए ना दिया बाय। तोरे पतोह से हम बात कई बाय, 10-15 दिन तो और तुहे रुके के परी, तो रुके के परी। तू ही अतनी नीक हमार बुआ हयू, जौन हमेशा हमरे पक्ष में बोलत हयू। सुना बुआ, ना जाओ हमार बुआ। फुसलावे का नया तरीका, जा हमारी दादा दादा, तुहू है हमारे बिटिया, एतना नीक का फुसलावत ही, मना रही मनई के जाई के, तब ना जाए मनई। हम तो पहिलवे कहे रहेन, "दीदी रे, चल चला जावा जाए।" हमरे बिटिया में फोन लगाए लगाए डांटत हई, "अम्मा चली आओ, अम्मा चली आओ।" तोहरे बिटिया, तोहरे पतोह से हम बतुआई लेबै। बुआ लोग आई है, आराम कइले 2-4 दिन, कहाँ मनई दौड़ दौड़ नैहरे जात है। अब हमरा ही कह दिया के लियो, जिंदगी में, जिंदगी में नैहरे जाए के जब कही दियो, तो जानत नाई हो। अरे चउआ के देखी, चांगर के देखी, घर का मनई के देखी, घर दुआर के देखी, यह कुल बातें आई जात है आगे। हाउ जन हमार बड़की जीजी बैठी है ना, वनहु जल्दी नाई जाती नैहरे, यहाँ तक कि राखी न बांधे गई। ये बहिनी लोग, भैया बाबू लोग, आप सब चैनल के सब्सक्राइब कर दियो, वीडियो के लाइक कर दियो और वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर करियो। अरे त पतोह रानी लोग, तोहरे लोग गुनी हो गुनी, और जे गुनी रहत बाटे ना, उन्हें आपन घर परिवार बहुत प्यारा रहत बाटे। कहित बाटे हमहू अपने बेटवा के बियाह करबे, त तोहरे ही लोगन के घतन पतोह हमहू के चाही। ना भाई, तोहरे लोग रूपमती के पतोह, नहीं ते आपन पतोह हम बनाई लियते। ये हम, बुढ़वा हमार बैठा बाटे, मने तोहरे ही लोग दादा हमरे पतोहा के आपन बनावे के बात करत हयो। मने हमरे नसीबिया जाग रहा त पतोहिया नीक नीक मिली है। तो भौजी तोहरे खाली काहे नसीबिया जागा, हमन का काहे ना जागा? कहा भौजी, तू दुई अखिया ही किहियो। अगर अपने पतोहा खातन पतोह ना ढूंढ ढूंढे हम्मै दिहियो, त जानी जाई, जानी 56 गारी देबै, उठत देबै, बैठत देबै, सुतत देबै, हमेशा तुहे गारी पे गारी देबै। दिन दहाड़े बुआ लोग धमकी देती सासू अम्मा। हाँ रे पतोह। पतोहिया तो देखाते बाटे। हे बनवारी के बापा, बनवारी के बापा, कुछ नाहीं बोलबा अपने बहिनी के? देखा तहार बहिन दिन दहाड़े हमें धमकी दिया थई पतोह ढूढ़े खरती। तो अब तै का चाहत बाटे, हम अपने बहिनियन का डांटी बोली, डांटी बोली अपने बहिनियन का कि धमकी ना दे हमरे बूढ़ा के? दिया हमार बहिनी लोग, दिया और धमकी दिया, जम के धमकी दिया। हे पतोहिया, देखत है, देखत है अपने बुढ़वा का, ई कौनी मेर का हमसे बोलत हइन हो, इनका ना बहुत दिमगवा घूमा बाटे यार बाहर। वैसे बनवारी का बापा, तुमसे हम एक ठो बात करे करा है। बोला, कौन बात है? उ कहा है ना बनवारी का बापा, हमार भौजाई बोलाई हैं कि चली आयु बहिनी घूमी जाई, तब हमें चाहत रहा 20,000 वाली सड़िया। कहा थी हमार भौजाई बड़ा ट्रेंडिंग पे है, ट्रेंडिंग पे, त कहन हमहू अपने बुढ़ऊ से कह के लइ लिया। उ का है ना बूढ़ा, जतना चदरी रहत बाटे, मनई वतने गोड़ फैलावत है। ततना गोड़ ना फैलाई लिया कि गोड़िया का ऊँठा बिलगाए लागे, आधा गोड़ बिलगाए लागे। का भा भैया, कौनो बात होई गए का? का भौजी, तुम्हें का चाही? हे बुआ, हमें 20,000 वाली साड़ी चाहिए, मोस रहत रही के दिना कि हमार भौजाई बोलाई है तो 20,000 वाली साड़ी पहन के जाबे। वाह हमार भौजाई वाह, तू अपरंपार करत हई, तोहरो लीला अपरंपार बाटे। मने यहाँ हमरे कबो 2000 पार साड़ी पहिनबे ना किहन, आ तू 20,000 पार साड़ी पहिनबू ददई। देखे हमरे बहिनियन का, देखे सुने हमरे बहिनियन का बतिया, 2000 के साड़ी नहीं उन्हरे पहिनी है, और ते 20,000 पार साड़ी पहिनबे? आय, अरे हे बनवारी का अम्मा, लुटि जाब हम, बर्बाद होइ जाबे। तू ऐसा करबू भला भाई बुढ़ापा में? अब बुढ़ाई गए हैं तो यही के नाते तो कही थे भला भाई, हमार बतिया तू समझते हो नहीं। तुम्हें तो मालूम बाटे बुढ़ाई के बाटन, कई दिन का जिंदगी हमार बचा बाटे, कई दिन का जिंदगी बचा बाटे। अब बट्टे होई जाबे, अयोध्या पहुँच जाबे, जल भुन के राख होई जाबे। आय, वो क्या बात तो जिंदगी खत्म है बाटे। अबहिन पहिनाई देबो पहिनाए, तो तोहरो भला रही, हमरो भला रही। कम से कम जीते जी सड़िया तो पहिन ले 20,000 वाली। चार दिन की जिंदगी है, वो के बाद अंधेरी रात है, खाली खाली रात। मरे के बाद मनई नाई पहिन पाई, पैसा नाई देख पाई। टेंशन ना ले, मरे के बाद तोरे अर्थी पर हम ढेर कुल रुपया रख दिया भाई, फिर जाया शॉपिंग की है, चाहे जौन मना तवन की है। अब चुपाई जाया जाने, 20,000 के साड़ी मांगे रहे ने, होई सकत हमार अंतिम इच्छा हुए। अरे तो हमारी रनिया, अंतिम इच्छा इतना बड़ा ना होए के चाही कि मनई पूरा ना कर पावे। अरे 2-4 हजार के मांग लिया, अब देखा दन्न से ले आई, फन्न से जाई के। ए सासू अम्मा, हम रखे हैं नई साड़ी, लेकिन 4000 का है सासू अम्मा। ये पतोहिया, बीच में टांग ना अड़ा, ना तो टांग तोड़ दिया भाई, जाने। चुपाई मार के थरिया अपन निकाल ले और खाई ले। आ नहीं तब ता काहे बीच में बोलत है? अरे हम बूढ़ा से बात करी त बाटे। अरे तो सासू अम्मा, हमहू तो घर का मनई हुई। भले तो घर का मनई हुआ से, लेकिन जब हमारे बूढ़ा के बात आवे तो सब दूर होई जावा करो, सब क्या किनारे ना आवा, खाली हम बूढ़ा से बात करबे। वैसे ई पे हमें एक ठो कहानी याद आई गई सासू अम्मा, बताई? अब तोका का लागत हम कहानी सुने के मूड में बाटेन? नहीं सासू अम्मा, अगर तोहरे मन हुए तो कहा सुनाई दी, बड़ा नीक कहानी बाटे, तोहरे पे जमी। सुना रे पतोहिया, सुना, हम तो सुनबे कर। जबान न खोले भतारी काटा, न तोहर जीभ खींच के तोहरे हाथ में रखब, जानी जाए। ये पतोहा रानी, आपन काकुत बचाए के रखो, बाद में सुनाई दियो कहानी। जानियो, आज हमार भौजाई तनिक गुस्सान हई, बच के रहे, इनसे नहीं भराई लिए तोहरे लोगन से पानी। हे हमार जीजी, तन भर खनवा काढ़ दियो, कलुआ खटी लई जाई, खवाई दी कलुआ के, भुखान हुई। हाँ ठीक बाटे, काढ़ दी थे, लइका जा कलुआ के खवाई दे खनवा। नहीं मम्मी, हम खाना नहीं खाब, हमरे भूख नहीं है। नहीं खाबा तो हम पटक पटक खवाई बजाने। रहे दे रे पतोहिया, रहे दे, खाना जबरदस्ती नहीं खवाई जात बाटे, नहीं खाई तो ओकर मन नहीं होई, जब भुखाई तो दई दियो खाई ली। हे पतोहिया बेटउआ, तू हमार बात सुनाओ, हमें 20,000 की साड़ी चाही त चाही। बुढ़ापा में नाई सूट करी, काहे ना तू हमार बतिया मनतिउ? आय, जब से तू हमार बियाह भा बाटे तुमसे, तब से तू हमार बात एक्कौ मानत हौ? हाँ, मानित बाटे तोहार बात। तबे का 200 रुपल्ली का साड़ी में गुजर बसर कैली है ने। दूसर मेहरारू होती, वही पिछवाड़ा पर लात मारती और निकर लिया थी बोरिया बिस्तर बानी का। लेकिन हमरे वाले रहा जाने रही गया ने रहे। और का चाहत हो? अब मरी जाबा तबो 20,000 की साड़ी ना पहना पाइबो हमें। पहिनाया, नहीं पहिनइबा त जान ही जाया जहाँ। सासू अम्मा, हमार घर में भूकंप लाई आई है, भूकंप। नाही रे पतोहिया, भूकंप भूडोल आनी, ई कुल तो छोटी चीज है रे पतोहिया, छोटी चीज। हम लाई